घरे में बैठे बैठे एकदम जीव पगलाए गवा बा है। यह समय कोनो नरेगा के कामो नाहीं चलत है कि जाई एक आध दू दिहाड़ी कइ आई, खर्चा पानी मिल जाए, खर्चा पानी चले। का बताई यार, हमार दिमाग नाहीं काम करता। कैसे चलाउब गिरस्ती, का खाब, का पियब, कुछ समझ में नाहीं आवत है। यही कुल चिंता के मारे भाई रात भर नींद नाहीं लागत हमके, रात भर सोवा नाहीं है। टेंशन के मारे एकदम कपार फटा जाता। का करी, कहाँ से लियाई रुपया पैसा? अरे बनवारी बेटवा, अरे कहाँ है हो? अरे यही कमरवा में है छेदी काका, आ जा, आ जा अंदरवा। अरे बनवारी बेटवा, तू तो कुबड़ी में बैठ के अंडा देत है। देखा बुढ़ऊ, हमार दिमाग मत खराब करे। एक तो वैसे हम टेंशन में ही, ऊपर से आए के तू बहुबात पेले है। अरे बनवारी बेटवा, तोहके कवन टेंशन होइ गवा है? कौने बात के? अरे छेदी काका, का बताई, ये कुल गिरस्ती के बारे में सोच सोच के हमें रात भर नींद नहीं आवता। और ना तो कौनो काम धंधा मिलता है छेदी काका, का बताई, ई गिरस्ती खेती बाड़ी में काम करत करत मर जात है हम एकदम। ऐ का बनवारी बेटवा, तोहू खेती बाड़ी में बाझा बा है। अरे यहाँ साइत तो लगन चलत है। ऐ कहाँ लगन चालू बा छेदी काका, तोहू मजाक करत है। अबे कहाँ कौनो बियाह शादी होता है? अरे बेटवा, हम बियाह शादी वाला लगन के बात नाहीं करत हई, चुनौआ वाली लगन, चुनौआ। चुनौआ वाली? ई चुनौआ वाली कौन लगन हो वो? अरे बनवारी बेटवा, यही चुनौआ में तो मौका बा कमाई के। तू केतनो खेती बाड़ी में काम करे ना कमाई पउबा, और यह चुनौआ में प्रचार करबा ना, तू महीनन में ना जानी केतना पैसा कमाई लेबा। सही हो छेदी काका? और का बनवारी बेटवा, हम सब तो सट्टा ले ले है। नेता लोग तो मनई हेरत हन, मनई प्रचार करे बिदा। यह समय मनई मिलत नाई है, यही से रेट बहुत महंगा बा। सही हो छेदी काका? और का बनवारी बेटवा, हम मजाक थोड़ी न करत है। एक दिन दिहाड़ी के 500 रुपया हो, और चाय नाश्ता ऊपर से, और बेटवा रात की मुर्गा दारू अलग से। अरे वाह छेदी काका, ई बतिया तू हमें पहले काहे नहीं बताया? अच्छा, हमें कोनो पार्टी में जोड़ा था? अरे बनवारी बेटवा, उही कुल के बारे में तो बात करे आई रहे तोसे। अच्छा, तो बात कर ली है ना, अब चला हम कोनो पार्टी वार्टी में तनी लगवावा, चली प्रचार उरचार करी, कुछ पैसा कौड़ी आवे। हाँ हाँ ठीक बा बनवारी बेटवा, काल से तोहू चला हमरे सबके साथे। बहुत बहुत धन्यवाद तोहार छेदी काका, हमार मदद करे के खातिर। अरे बनवारी बेटवा, खाली धन्यवादे से काम चलउबा? अरे छेदी काका, उहे बात कह दिया तोहू, अब हमसे कमीशन लेबो तू? अरे नाही बेटवा, हम ई कहत रहे ना कि खाना वाना बना होए, लियो त हमहू खाई ले, खाई चली घरे आराम से सोई। अरे छेदी काका, तोरे यहाँ खानवा नहीं बना बा? हमरे यहाँ ना खाली तीन आदमी खाना बनत है, एकरे अलावा एक्स्ट्रा खाना नहीं बनते। हम सब बहुत सीरियस के काम करे वाला है, खाना पीना ज्यादा नहीं बनाई, खराब हो बिना थोड़े बनाई थे। अरे बेटवा, लियो तो दुई चार रोटी खाई ले, बड़ा दिन हो गए तोरे घरे खाना पीना खाए। अरे छेदी काका, हम सब तो खाए है, खाना वाना तो बचा नहीं बा है। अब वही जूठ काट बचा बा है, कहा तो कह दे चुलबुलवा के माई लियावे, चाट ले। ए जा बनवारी बेटवा, तोहू गजब बात करत है, हम तोहार जूठ बर्तन चाटब? ऐ तब का यार छेदी काका, तोहू नंगहान है, जा अपने घरे खा पिए सोवा, कबो वही है खाना पीना बनवाई के तोहे खियाए दे बढ़िया से। चला बेटवा, कौनो बात नाई बा है, तोहे प्रचार करे के नौकरियो देवाए और खनवा नाई पूछत है तू हमके। अरे छेदी काका, टेंशन जिन ले, प्रचरवा जब करब ना, पैसवा मिले, तब तोहे खूब बढ़िया बढ़िया आइटम बनवाए खियाउब, गुलगुला, पकौड़ी, समोसा, जवन कहबा तवन खियाउब। चला बनवारी बेटवा, उ त समय बताए तू का खियउबा हमके, का ना खियउबा। तब फिर जा छेदी काका अपने घरे जा, राजू तो हो, या हमार मुंह देखे तो कुछ मिले उले वाला ना रहे। ए जात ही राजू, बनवारी बेटवा जात ही, तू त जैसे कुकुर भगावत है वैसे तू हमें भगावत है। चला भैया, नौकरी तो मिल गए प्रचार करे के, अब ही प्रचार में खूब रुपया कमाई के अकाउंट में भर लेबै। तब तो भैया हमार एकदम आराम से जिंदगी कटे, एकदम मौज से, कोनो टेंशन फिकिर नहीं, खूब सोउब दबाई के। हेलो अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और बतावा, का हाल चाल बा? हाल चाल तो बढ़िया बा अम्मा, हमरे ओरी सब बढ़िया बा है। अच्छा बिटिया, तो और खाना पीना होई गवा? हाँ अम्मा, खाना उना होई गवा बा है, सब खाई पी बा है। आज खीर बनाए रहे, खीर अपने बिना एक कटोरिया एडवांस में चुराई के रख दे रहे। अरे बिटिया, तोहार अबे आदत नाई के चुरावे पचरावे वाला, हैं? कब तक चुराए पचराए के खाबू? अरे अम्मा, एम्मा कौन चुरावे वाली बात बा है, हैं? एक तो इतना मोट टाट बाही, जाना तू ना हमें एक्स्ट्रा खाना चाहत है। हाँ बिटिया, बतिया तो सही कहत है। हाँ अम्मा, एक मारी अपने बिना एडवांस में एक कटोरिया खीर चुरा के रख दे रहे। हाँ अम्मा, रतिया में दू चक्कर तीन चक्कर हम उठ के खाई लेत है। हाँ बिटिया, अपने शरीर के ख्याल रख, अपन मोटाई घटे जिन दू। हाँ अम्मा, तू टेंशन जिन ला, हम आपन देह बनाए के रखब। यही देहिया के देख के तो चुलबुलवा के पापा डेरात हिन हमसे। हाँ, एके बनाए के रखब। हाँ। चल हो बिटिया, बढ़िया बा सब, चला तो खाए ले खिरिया। हाँ अम्मा, चला अच्छा फोनवा रखी, चली खिरिया खाए ली जल्दी से। अरे ससुरी, नेटवर्कवा ही नाई पकड़त मोबाइलिया में। और ये आजकल का चलत मोबाइलिया में, यूपी में का बा? अरे यूपी में का बा है, बनवारी काका टीवी बा है। हाँ, बढ़िया बढ़िया वीडियो डालत है, देखा जा, हंसत जा, खात पियत जा, मस्त रहत जा एकदम। अरे भैया, अरे अगवा तो और मजा बा है, पूरा वीडियो देखत जा, तब तक हमरे चैनलवा सब्सक्राइब कर ला और वीडियो को लाइक शेयर कमेंट कर दो भैया। अरे मायावती न कांग्रेस अइहीं, 2022 में अखिलेश अइहीं। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तोहार दिमाग खराब होइ गवा बा का, हाँ? एक बात हम तोहे बताई देत हई, अखिलेश फखिलेश के वोट नाई देवे का, अपने घरे कुल वोट जाए मोदी जी के। अरे मोटका, ये मोदी जी कहाँ खड़ा होत हन यूपी में? ई विधायकी चुनाव हो। अरे मोदी नाई तो योगी खड़ा होत हन, योगी के वोट देवे बा है। मोटका, तोहरे कहे से हम केहू के वोट देबै? हमार जेकर मन करे ओके वोट देबै। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अब की बार योगी सरकार, योगी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे मोटकी, ते जौने पार्टी में जाबे ना, उ पार्टी ते बर्बाद कर देबे। ते पनौती है, हमरे जिंदगी में आए, हमार जिंदगी बर्बाद कर देहे। हाँ, बताई देत हई, जौने पार्टी में जाबे, उ पार्टी पक्का हार जाए। देख ले, तोहे एक दाईं ना, हम हजार बार कह देत हई, योगी के अलावा अगर केहू के वोट दिहे ना, तो तोहार अंगुरी हम काट डालब। मोटका, तू हमें डरवावत है, हैं? डरवावत नाई है, अबे समझावत है प्यार से। ना समझबा तो दूसर तरीका बा हमें समझावे के, समझा? समझाए के तो नगद कर। मोटका, हमें धमकी जिन दिहो, बताए देत है। जेके मन तेके तू वोट द, हम अखिलेश यादव जिताओ तो जिताओ। अब की बार योगी जीतही, अखिलेश जीतही, योगी जीतही। अब की बार योगी जीतही, योगी। कहत हई, बोल दे योगी जीतही, योगी। अरे मोटकी छोड़ दे रे हमार बरवा, अब की बार अखिलेश जीतही, अखिलेश। योगी जीतही, बोल, योगी जीतही, योगी। अखिलेश जीतही, अखिलेश। अरे बचावा हो सड़ुआइन, छेदी काका बचावा हो, मार मार मोटकी, हमार बरवा ऊपर से, छोड़ रे मोटकी हमार बरवा, अरे मार रे, छोड़ रे भैंसिया। आई सड़ुआइन जल्दी आवा हो, दौड़ा हो बचावा। मकरवा कुल खा ले, कहाँ की अखिलेश जीतही, अखिलेश जीतही, अखिलेश जीतही। योगी जीतही, योगी, योगी, ये बनवरिया, योगी, योगी जीतही। दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे अगर आप नए हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब करिए, बनवारी काका टीवी। भैया, अरे, ये वीडियो मनोरंजन के लिए बनाया गया हो, कोनो पार्टी के विरोध या पार्टी के प्रचार करे बिना ना हो भैया। अरे, तो ये बात के अपने दिल से मत लगावा जा। तो बनवारी काका टीवी देखत जा, वीडियो बढ़िया बढ़िया, हंसत रहत जा, मुस्कुरात रहत जा।